बैठे कौशल्या जी की गोद, रामचंद्र दूल्हा बने। जाई बैठे कौशल्या जी की गोद, रामचंद्र दूल्हा बने। दूल्हे के सिर पे वो मौरा सोहै, दूल्हे के सिर पे वो मौरा सोहै, की मौरी पे नाच रहा मोर, रामचंद्र दूल्हा बने। की मौरी पे नाच रहा मोर, रामचंद्र दूल्हा बने। जाई बैठे कौशल्या जी की गोद, रामचंद्र दूल्हा बने। दूल्हे के कानों में वो कुंडल सोहे, दूल्हे के कानों में वो कुंडल सोहे, के बाजू पे नाच रहा मोर, रामचंद्र दूल्हा बने। जाई बैठे कौशल्या जी की गोद, रामचंद्र दूल्हा बने। जाई बैठे कौशल्या जी की गोद, रामचंद्र दूल्हा बने। दूल्हे के अंग में वो जामा सोहे, दूल्हे के अंग में वो जामा सोहे, के टंगों पे नाच रहा मोर, रामचंद्र दूल्हा बने। के टंगों पे नाच रहा मोर, रामचंद्र दूल्हा बने। जाई बैठे कौशल्या जी की गोद, रामचंद्र दूल्हा बने। दूल्हे के पाँव में वो जूता सोहे, दूल्हे के पाँव में वो जूता सोहे, की जूती पे नाच रहा मोर, रामचंद्र दूल्हा बने। जाई बैठे कौशल्या जी की गोद, रामचंद्र दूल्हा बने। जाई बैठे कौशल्या जी की गोद, रामचंद्र दूल्हा बने। संगे सहेला जनकी बेटी, संगे सहेला जनकी बेटी, संगे सहेला जनकी बेटी, साली पे नाच रहा मोर, रामचंद्र दूल्हा बने। अरे साली पे नाच रहा मोर, रामचंद्र दूल्हा बने। जाई बैठे कौशल्या जी की गोद, रामचंद्र दूल्हा बने। जाई बैठे कौशल्या जी की गोद, रामचंद्र दूल्हा बने। अम्मा गोड़ धरी। बनी रहो जिया, नीके रहो। अरे अम्मा, अकेले बैठी हो? कहाँ गई बड़की जिज्जी? का जनी कहाँ गए, हम केहू करा खाई थेन, हम तो घमा पाए बस बैठ गएन, का जनी कहाँ हैं, देखो कहूँ हैं। काहे, कौनो काम रहा का? हाँ अम्मा, थोड़ी बड़की जिज्जी से काम रहा है। अरे कवन काम रहा है कि हमका ना बताए पावत यहाँ? अरे अम्मा कुछु ना, बस वैसे थोड़ी वैसन कौनो बात रही है। अरे बताउबू कौन काम रहा है कि हम कुछु ना होई यही घरे का है, वो नहीं सब कुछ है ही ना। इतना बड़ा भगवाना लेके आए है, वो काव मांगे आए है वो हमरे घरे? अरे अम्मा कुछु नहीं। जब कुछु ना मांगे आए हो तो जा अपने घरे, है ना वहीं। अरे अम्मा, काहे खिसियात है? अम्मा, हमसे इनकी बड़की जिज्जी चाउर पिसाई हैं, वही का हमें आटा चाहत रहा है। अम्मा, वो पिसाउब तो दे दिया भाई। अरे तो ऐसे ना बोल पाउती हो कि हम तोका खाई लिया भाई। जाओ देखो, ये घर में होइए, मांग लियो। अब हाँ, लाए के पहुँचाई जाइयो, कहे के ना पड़े। अरे अम्मा, तू तनिक भी चिंता ना करो, हम लाए पहुँचाई जाबे। अरे बड़की जिज्जी, का करत हयो? हे ललका, आओ हो, आओ बैठा। कुछु ना, इहे रंग लगावत रहेन, कहियो रोज होई ग रहा त घरवा सून सून लागत रहत, हम केन लाव लगाई ली, बैठी हैं। काहे जिज्जी, कहूँ जात हयो का नौता उता? ए चुप रहती बहिनी, यहाँ घरे से फुर्सत ही नाहीं ना, कहाँ नौता जाबे। आवत बा खैर नौता, लेकिन हम थोड़ो जाबे। अब जइहें तो उनके झिनकू के बप्पा जइहें या फिर अम्मा चली जइहें, हम कहाँ जाए पाउब। अच्छा, हम जानी जिज्जी तू जाती है नौता। हे जिज्जी, बहुत बढ़िया साड़ी पहिने है आज तो। फुरे जिज्जी लागत है कहूँ जात हो, और तू हमका बतावत ना है। अब हक तू बहिनी, कही थे कहूँ ना जाए थे, तबो तुम्हरे पीछे परी है। का करी बहिनी, घर में सड़िया न पहिनी नीक उक का? तू सोचत हुई है, एक साड़ी लादे रहे रोजे? पाए रहे नैहरे, हमरे भतीजे के बियाहे मा। तो धरी रही, हम केन ला पहिन डाई, बहुत दाएं पहिन के आए जाए चुके रिश्तेदारी मा, तब कहाँ कहाँ पहिन के जावे? अच्छा बड़की जिज्जी, हे जिज्जी, बुरा ना माना जिज्जी, ऐसे कहि दिहेन, जनबे करत हो हमार आदतिया। बोला दखिनहा, वे ललका तहार आदत बहुत खराब बा भाई, टोकत हो बहुत जल्दी तू। अच्छा हे जिज्जी, हमका चौरे का आटा दइ दिया, तू पिसाए हउ तू, और दइ दिया, हम जौन है तोका हम 4-5 दिन में लाके दइ दियबै। मोर जिज्जी दइ दिया तू। हमरे जौन छनछनी है बहुत रोआए डाए हइन हमका, कहत है मम्मी हम फरा खाबै, मम्मी फरा खाबै। हम कहेन अच्छा रुका, अब जिज्जी, सुने रहन कि जिज्जी वही दिन फैलाए रहू चाउर, तो हम जानेन कि तू पिसाए हउ, कहत रहू बनावे का। हम कहेन जाई अच्छा मांग के लेके आई, या तोका बने के खवाई देई। जिज्जी मोर जिज्जी दइ दिया तू। अच्छा, तब आटा लिए पहुँच गए तू। तबे हम कही आज ललका के दर्शन दइ दीन हमका। अच्छा बैठा, अब्बे दीत है, लगाई लेई तो। का जिज्जी, बूढ़ा गुस्सान उस्सान ही का? दुआरवा बैठी है अकेले। नाही तो, हम तो ना जानित गुस्सानी है। अब तोहिन से भले गुस्सान हुए, इतना बड़का भगोना लेके आए देखते हैं। अरे हाँ जिज्जी, पूरे कहत हऊ, काहे से हमका लेहिन गियर मा, कहा अबहिन नाई देत रही। कहत ये का उन काम भाई, का करे जाती हो, है नाई घरा मा। तब हमका जिज्जी बतवहिन का परा। अरे भतरा काटो, तो यक्के दम ना बताए पावत रही हू, हमार चोरी छुपे का आवे के जरूरत रहा है। अब इहे कही है कि जौन है का जनी का चुपे चुपे लदाई दिया थी नहीं। अरे हमार जिज्जी, जनबे करत ही, तोरे बूढ़ा से हमका बहुत डर लागत है। और अगर हम जानत होइत ना ये हई, तो हम आइत ना, आइत हम समझाई के तब। तोहूँ ऐसे न है भैया, बनौबू तो फरवा, लेकिन हमरे ताई ले आयु चार ठा, ठीक है? ठीक है जिज्जी, अगर बढ़े तो ले आउब। भतरा काटो नहीं के, कहती हैं बढ़े तो। जो हमका ना देबू तो हम देब ना आटा, बताई दीत हैं। अच्छा मोर जिज्जी, आटा दइ दिया, हम तोका खवाई दिया बस। अरे अम्मा, तू हियाँ काहे भुइयाँ में बैठी रहा? कहाँ जाई फिर, बताई दियो। तोहरे सब ना हमार जियब भारू कइ देहे हउ। पतुआ देखा तो पतुआ, बिटिया देखा तो बिटिया। कहाँ गई रहू घुमंडा मारे तू? कब से हियरित रहन तोहें? अरे अम्मा, ये गाँव में चली गए रहेन, केहू हरी कहत है बहिनी कहिया आई, केहू हरी कहत है, तो बैठ गए, टाइम लाग गए। का माई, इहे पहिन के तोहें जाए के रहा गाँव में? बताओ, गाँव के मनई काव कहिहें मेहररुए? तोहरे मुँह तो ना कहिहें, लेकिन चली जाबू तो हमहिन के सुने के मिले कि बिटिया भल जौन है, अइसन पहिन के गाँव भरे में घूमत रही। तोरे और साड़ी लुगा नाई ना? अरे जाए अम्मा, तू हरदम बार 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 लगाए रहत हो। ई नहीं तो अब पहिलवा ये तो पहिनत रहेन ये सब, आ का भा अब पहिन लेन तो? मरई जा के एक जनी। कहा केहू करबे न करबू, चाहे जवन कही हम। जाए के खाब अब लइके आओ, खाई ली और चली जाई खेते। देखी नहीं तो गोभी फरा बाटे और देखी बंधा दबा हुआ तो ले आई खेतवा से। का अम्मा, अबहीं तू खाब ना खाए हो? ई जून होइए। कहाँ गई भौजी? वे महारानी एक दाँय पूछिन तो हम गोबर फेंकत रहेन है, कहेन अब्बे खावे। आवाज लगाएन सुनिन नाही, का जनी काव करती हैं घर में घुसर के। जाओ अच्छा तुहिन ले आओ। हम तो ले ना आउब अम्मा, लेकिन भौजी के ऐसे करे के चाही। लियो अम्मा, खबो खाई लियो। आज निंगना बना बा, अबहीं हम तो खाना ना खाएन, जाई मऊ खाई लेई। काव करे खाबू, जहाँ गए रहू वहाँ खाई ना पाई हूँ। हे भगवान, ई महतारी हमार जितने बुढ़ाती हैं, उतने सठियाती हैं ये। यही मारे इनके लगे रहित नाय। आज के जुग मा केहू आपन नाही ना, न बेटिया, न बेटवा, न पतुआ। पतुआ तो आने घर के हुए, जब आपन पैदा कीन ना साथ देते, तो उनके कौन लगाई बाए। देखियो बहिनी, सब स्वारथ के साथ ही हैं। जब तक माई के लगे रुपया रहे, तब तक माई माई। जब माई के लगे कुछ न रहे, तो माई और डाइन होइ गईन। केहू नाई न कि खाब दे दिए, एक दाँय कहे।